देखो यह महारानी का बर्तन कैसन पटकत जात है, चाहे टूटे चाहे फूटे। चली देखी तो कैसन तमाशा फैलाए ही। का रे ललकी, बर्तनवा काहे फोरत है? जब मनई के साथे धोखा होई तो बर्तनई फोरी और काव करी? कवन धोखा भय बा रे तोरे साथे? जब हमरे बाबूजी बियाह करे आए रहिन, तब तो तू कहे, "हमार लड़िका यह है, हमार लड़िका वह है, हमार लड़िका कलेक्टर है।" ई तो नाहीं बताए पाई कि घर ही पर रहत है पसरा, कुछ नाहीं करत है काम धाम। हाँ, तो धोखेबाज के साथे धोखा ही होत है। हमरे का धोखा अस तई दिहे रहिन? तुअर बाप कह रहा, "हमार बिटिया बहुत सीधी है, एकदम गऊ, चाहे जवन कहबो, कबो जबान ना लड़ाई।" ई नाई बताए रहिन कि चार हाथ जबान लंबी है, पटर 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 जबान चलावत ही। कहे रहिन दहिजरू के पूत, "हमार बिटिया सर्वगुण संपन्न है।" ई नाई बताए पाए रहिन कि वहाँ कोनो गुण नाई है। नागिन कहूँ का, जब से आइस तब से हमार घर डस लेहिस।